रिंकिया सुन। हाँ, आज पिंकिया। बहुत दिन के बाद चला था अपने सब घरा। कौने भौजी के चला जाए पहले पिंकिया? बड़कई भौजी के चला जाए, गिनचिया मीरा से कुछ दइन दिया अपने सब पसंद है झुमका उमका। हाँ, तो चलो, चला जाए। चलो, चलो, देखी तो। चलो। नमस्ते बुआ। नमस्ते बहिनी, नमस्ते। बुआ। नमस्ते बुआ। नमस्ते, आ चलो घर। हाँ, ठीक है। नमस्ते भौजी। नमस्ते दीदी, ठीक रहे हो? नमस्ते बच्ची, ठीक रहे हो? हाँ, ठीक है। पानी वानी लाई थे। हाँ, ले आओ। गे तो हाँ, पानी लाओ, देखो अगर मिठाई उठाई में मजा आ जाए खाए में। बिस्कुट वाला लेके ये रहा नहीं जाता। नहीं, खाए चला जाए, पता नहीं उनके क्या वहू ना मिले तो का करा जाए। बिस्कुट उस्कुट खा लेंगे, मजा आ जाए। कुछ बना है पकौड़ा को रात खाए के खीर। अबे घरवा मांगा जाए, कितनी देर का बना। ये रहा नहीं जाता। चला देखो काला। इतनी देर हो गया, कहानी क्या करते हैं भौजी, पानी ना लेके आवते हैं रे। भैया ढूंढत है, कौन पता। चुप रहा, आई गई। लियो। पिया दीदी पनिया। मिठाइया का होई गए? बहनी, मिठाइया खत्म होई गई रही है, दुकानिया दूर बाटे, नहीं जाते ले होती। तुमको पता ना, आराम से भी आवती होगी। ना ही फोन ना करबे ना, अभी तो सुबह अचानक आयो। खत्म ना है, हमारे मोबाइल में बतायो काहे ना है? अरे पी लिए पानी है। चलो पी ले रे, नहीं हो लेके चली गई। हाँ, बैग और क्यों रे? सादा पानी दे, नहीं लगता। अरे ठंडा ना है, कॉफी पिया। फ्रिज वाला पानी नहीं लेके आई है। अरे अमीर है, काहे का? ये तो कहती कि मेरे घर जाते और इज्जत ना करते। एक तो इन भौजी के घर भरे तब ठीक है। छोटके हाँ, भौजी दीदी। कुछ ना। कुछ कहते। कुछ ना। कहते आज बड़े दिन के बाद भौजी घर आई है। बहुत दिन का भौजी देखे ना रहे, चलो देख आई। काहे होती ना ऐसे सोई? का करे, बलौबा ना करते तू सोई, तुमसे कहाँ से होबे करी? भैया ना पठौती जाई घूमे आई। चलो छोटके भौजी के चला ना, लगता है कुछ खाए पिए ना, पैसा का मार डाले ऐसे। चला भौजी, फिर हम सोई चल लेते हैं। जा छोटकनी भौजी के घूमने नहीं कहीं गए हैं, वो बना हाँ, हम सोचे सबई चली जाती हैं। ना। ना, जाए इतना ना, पर जा लगा तो भौजी तरीके। और खाना ना कुछ बनाए लो। खाना ना बनाए रहे हो, बैग दे। और खीर वीर बनाई हो? आए रहिन दोनों महारानी, हरामिन डाइनी है। आए रहिन कहते खाना वाना बनाए, खाए वाए नहीं, बिस्कुट उस्कुट दिए नहीं, आए रहिन बिस्कुट। ये ना कहने दे दूरी साइकिल और मिठाई ले जाए एक डिब्बा। आए रहिन ये शकल दिखा दोनों जनी हरामिन डाइन। बस आइन बैठी ना कह दिन जाई भौजी के घूमी आई, गइन भौजिन के यहाँ। हरामिन ये दोनों डाइन ही है। देखो रिंकिया। हाँ पिंकिया। कुछ खवाइन पियन नहीं बड़के भौजी। और नासिक थे गावा गावा। जैसे बड़े छोटके भौजी के आवा होते तब तो सही रहता है। कम से कम कुछ खा पी के तो मिलते पेट। हाँ। भौजी घर तो आ गए, भौजी के खाते नहीं ना। बुआ नमस्ते। घर तो बाटे। नमस्ते बहिनी, कहाँ गए था मम्मी हरे? अंदर बाटी। जा बला के लेके आओ, कहते बुआ आई हैं। मम्मी, मम्मी, चलो बुआ आई हैं। बुआ आई हैं? हाँ। चलो फिर देखी। हे बहिनी। हाँ दीदी। चलो बुआ आई हैं, आती हैं सब। चला दीदी आ गई। हाँ। चलो। चलो। का रे रिंकिया, बड़ी देर हो गई, होती नहीं ना। दीदी नमस्ते। नमस्ते भाभी। नमस्ते दीदी। नमस्ते भाभी। और? और सब ठीक है भाभी। आज अचानक से पहुंच गए, बताओ ना। नमस्ते दीदी। नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते। और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। बड़ी देर लगा दू घर से आवा मा। वो बताई, बर्तन धुलत रहे ना, तो केदारवा जाके बताइन। अच्छा। हाथ हाथ धुल के आई तही। अच्छा बहनी। आओ बैठी रह जाए, पानी वानी ले आई फिर। हाँ, पानी ले आओ। बहनी, चिज्जिया तो ना लाता, बहुत तेज घाम होत रहा ना। तो छोटके बुआ के बुखार रखे बाटे, हमें जुकाम पकड़ ले बाटे, तो रास्ता में को रुके ना मन कहत रहे, चिज्जी नहीं ला पाए। बुआ जीजी ना आई, बुआ जीजी ना आई, बुआ जीजी ना आई, लगी के दहरा। बुआ जीजी ना आई, बुआ जीजी ना आई। उठ जा, अब पैसा देबे तो का सबका। उठा, उठा। अब बता, मम्मी हरे पैसा दिए हम सबका ना, तो 10 रुपया तो सबका देबे, हैं? अब तक आ बैठा आराम से, नादी ना करो। जाओ। बुआ बिना पैसा दिए जायु ना। बुआ बिना पैसा दिए जायु ना। हाँ, ठीक है, साले। बच्ची ना जाओ, पैसे दे के जाओ, तो 5 रुपए। हम जाते खेले। हाँ, जा खेलो तो। का रे रिंकिया, इतनी देर हो गई, छोटके भौजी पनिया लेके ना आवती है। अरे कौन पता, ये मिठाई घरे ढूंढत होई। हाँ, अरे भूख लागत है, मिठाई उठाई लेके आई। लेकिन वो बड़की वाली भौजी तो निकल बोटा भौजी के धारा बड़ा हरामी, पैसे तो लोटे लागे। हाँ बहनी, तो अपने सबसे ज्यादा हरामी ना। अबे साले। लालचाहा बाटे। ए पिंकिया, कुछ ले आओ जन के सब जनी का। हाँ, कुछ न कुछ लाओ परे। हाँ, नहीं तो बेइज्जती करा दिए सब। 1 रुपया वाला लॉलीपॉप लेके आओ जे। 2 रुपया के दो ठे दो जने के ले आ जाए। अरे उनके ता बड़कनो उनके दहा रखते हैं। उनके ता कुछ ना ला जाए, सादा पानी दे रही, नहीं तो और हरामी नहीं है, जितना अमीर है। उनके के जाओ जाकर झुमकिया का दिन बनवाए है कि ना है? चला बे, बिना झुमकी ले तो जावा न जाए आज। तो झुमकिया चाहे अपने दियो। जौन पहले निकलवा लीन जाए। तो भौजी आगे पनिया लेके। लिया दीदी, पनिया पी लिया। लाओ बहनी। लिया दीदी। लाओ बहनी। बेगवा उधरिया लाओ, रख दी। हाँ, ले भैया भौजी। का बा रे भौजी, ले मालपुआ बना के लाई है का? बढ़िया लगता है। और ठीक रहो दीदी, हरो? हाँ बहनी, ठीक है। और सबही ठीक बाटे हुआँ? हाँ, सबही ठीक है। बहुत दिन के बाद लेकिन आयो सबही। तो का करी, हमसे पढ़े के जानत या पढ़े लिखे के तो उ लागत है, टेंशन रहत है हम सबका। आवा जाए में खर्चा लागत है, खाली पढ़े पढ़े भर का पैसा मिलत है बस हम दू जनी का। और पेपर जौन बाहर ओका रहने होइगा? हाँ, पेपर होइगा तब भतवारे है ना, एक आध दिन के छुट्टी बाटे, हम कहे चली भौजी घर घूम आए, नहीं फिर चल जाए परे हम सबका। भले आइगो बहिनी। बड़कई भौजी के गए रहे, इतनी हरामी, उनको सादा पानी दे रही बड़कई भौजी। उन्हों क्या गए रहे हो? हाँ। अगवा धरा परा है उनके, इनको रिसिया उसिया ना जाए, तब तो नहीं चली गई उनके खिया। लाइन ओका जगे में पानी दे रही, गिलासो ना दे इनके, गिलास में के पी ली। लोटा में पानी दे रही। दे का बताई उनके, कोनो चीज के नहीं सहूर बा। बोल चल ना, भौजी का तोरी खेत। नाही, कुछ नहीं बोलती बोलती नाही। चलो भौजी, फिर हमसे चलते नहीं, संझा हो जाए, हमारा रास्ता बहुत दूर बाटे जाए के। हाँ दीदी, चली जाए तो अंधियार हो जाए ना। जाए बड़के भौजी से मिली नहीं, कहीं जात के मिलबे ना भाई। हाँ, जाओ मिली आओ। चलो फिर चलते हैं। चलो ठीक है भौजी, नमस्ते हैं। नमस्ते, नमस्ते दीदी। भौजी। चल रिंके, चलो जाए। चलो। आई रही नहीं हो ना कहीं कि लाओ मिठाई ले चली, एक पौवा ना ले पाए। अरे कुछ ना, उनका दोनों जनी का आए रे मुँह देखावे बस। इन्हीं के ला दूठी के धारवे के तनी नीन बाटे, लाओ ले आई। दुई वाला बिस्कुटो ना ला पाए कि दुई वाला ले ली। अरे टफिया ले आउते बगदावे तनी के धारवे का तब खाओ। कुछ ना लई है वैसे भाई। मम्मी, मम्मी। हाँ। का भाई? हाँ, हाँ, चली गई। बुआ पैसा भी ना दे के गई। बुआ पैसा भी ना दे के गई। पैसा ना दे के गए हैं। अरे बहिनी, उठ जा, उठ जा। उठा अब। ले आयो। है ना, नहीं लौटा जाते तो ऐसे भी तो। ठीक है। जाओ खेलो। जाओ खेलो दोनों जनी, ठीक है? और लड़ियो ना। भौजी, आ भौजी। हाँ दीदी। या, हमारा पूरी बना के अकेले अकेले खा लेते, इनके देख तो। बड़ी खाना ना खाए रहे ना दीदी, हमके रखी रही एक पूरी खाए ली। तो हम जने के हम पूरी खीर बनाए तो ना बनाए, हाँ, अकेले बना बना खा लेते हो। इनका खाना वाना। भौजी तो दे रहे नहीं, तू तो अमीर या तो दे दे करा किंची से। अरे अगले दाएं आई बना देबे, खा लू, सुबह चली जाओ खावा के। तोरे खियाए ना क्यों? तोरे खियावे लायक है, तू पहले ना जब बेइज्जती कर दी हमार सबका, तो बैठन नहीं सब करबा, हम सुबह जाई तैयारी में बतावे। अरे बैठा, कहाँ अगले दाएं आओ तो झुमकी बना के रखे दोनों जन निकता है। ठीक है, झुमकी। सब पैसा ले लेते मेरे भैया का, इतना कमा कमा लाओ तू। आई है तीन तल्लक झुमकी लिए, कुछ लेके आई हो, तनी दूरी से आई हो, है? का तू लिए बे हमरे साथ? सब कुछ तो का दे दे, बड़ा इतना बड़ा घर बनवा के दे दे है हम सब वही। का चाहे तुमका? इतना पैसा कमाता है भैया, वो सब कुंडली मार के नागिन की तरह बैठ के बाटी हो। अच्छा। और सब अबे का साले। चाही? अरे हे, नंबर 1 नागिन है। नागिन है ना, कोंडा है। कौन हाथ बोले वाली है बीच में? ए, ज्यादा रेप है ना करी हमसे, हाँ? अरे भैया। बढ़िया ही है। जो राहत ही है ना, चुटकियों में करवा देबे घरे से। कि आएंगे जौन चटकतिया हैं। अरे जो तुम तो बोले वाली होई के बाटी बहुत ज्यादा। हैं, सबसे मोहे लागे बेकार बाटे। मेरे पिछले जन्म का नागिन हूँ, तुम नागिन बैठी है घरे पाके, जब से बस गया ना, सब कड्डा से लेके यहाँ आई घरे में। दोनों भुज लड़े हैं, इसे वो लड़ती हैं। ए रे, कौने से लड़े रे? की कहत रहा है? अरे लड़ी तो है, तू लड़ाकू तो है बाटे। दे यहाँ पूरी हमें सबका। ले बगा इनके खा। हराम इनके भला करा, चलो इनके खा, खाना पड़ गई जिंदगी में। हाँ, जा, जा, ये राय जरूर है। भाग यहाँ से दोनों हरामी डाइनी है। नागिन जैसे ढांसे आए रही। हरामी है। जा, जा, चली जा, चली जा। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। काहे लड़त या दोनों मिलौट? काहे लड़त या हो? हम नेबुआ तूरे, हमार लाइली नेबुआ। एक ठी नेबो रहो तूर डारियो। का करी, खाक तार तूर लेहन। काहे तूरी हो, काहे तूरी हो, हैं? जा दे, अपने अम्मा बता दे, पहले जा अपने मम्मी बता दियो। और तू चल घरे, चल। अम्मी, अम्मी। का बा बहिनी? हमका चाची मारी। उनके ही में जल मरी है, हमरे के धारा का? चला बताई उनके। का हो, हमरे के धारा काहे मारू तू? अरे इनका मारे नहीं, ऐसे हथवा छुआ दे, नेबुआ तूरत हैं, दोनों लड़ाई करते हैं तो काव करी? हाथ छुआ है, देखा मैं बच्ची पूरा गाल लाल होइगा बाटे, पूरी देखा उंगली छप मैंने तो मारे ने हम। हाँ, मैं बहुत तेज, तेज मारी, मैं पूरा गाल देखो लाल वाह, होइगा। देख लिया यार। देखा तिया झूठ बोलत है ता बिटिया। तू झूठ बोलत है, देखा पूरा लाल होइगा बाटे। हुआ और के धारे रे, पूछ लें के हथवे ना ऐसे, ऐसे करें बहिनी, बहिनी से मारे ने बस ऐसे हथवा छुआने बस। और तो हम तो के धारे कब्बो नहीं मारे ने, हाथों नहीं छुआए तोरे के धारे का आज तक, जाए पूछ लियो। अतनी बड़ी बाटी माँ बिटिया, अतनी छोट बाबू का ना देख पावती है तू। का देखे न दिया तो करबे करती के धारे। तू तो जा, ऐसे ही हमसे लड़ाई करे आई हो का? हाँ, लड़ाई करे आई, का कर लेबू? बहुत कुछ कर ली तो हमसे का कर लेबू? हमारी हिम्मत ए, ए, हमरे अम्मा के ना मारी, ए, ए, हमरे अम्मा के ना मारी, हमरे अम्मा के ना मारी। ये हमसे, हमरे के ये भाई हिम्मत देखिए, ये हमारी बहुत ये है, माँ। मार बच्ची, मार। मार। हमरे अम्मा के ना मारी, हमरे अम्मा के ना मारी। तो हमें मार भी नहीं। हाँ, कौन है हिम्मत भाई? मार का, मार का, मार, बहुत मारा था। तू डाइनियो नहीं तो हमरे के धारक मारी। अरे, वो धारक करी। मत खानदनवा डाइन है रे। तू डाइन यहाँ। हट यहाँ से, तई एक रात मारा मर जाबी तई डाइनिया। तू अरे माई रे, मार दे इस डाइनिया, कुत्तिया, हरामिया। अरे माई रे, माँ करिया टूट गए।